बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ हयू? मने कब से बलाइत है हम, निकरतिउ काहे ना, ए बड़की जिज्जी? का हुआ दखिनहा बहिनी, बलावत हू? मने चूल्हा पकरावत रहन। अबहीं इहाँ करे ना, एक तो बरसत है, जरत है, बरत वरत नाई, उहे पकरावत रहन चूल्हा। अबहीं इहाँ आइत है, बताओ का हुआ? अरे हमार जिज्जी, मने दुइ चार रोज होइ गए मुलाकात नाई भय। केन जाई दी झोंक बतुआई ली बड़की जिज्जी से, हाल चाल ले आई, बताओ का हाल चाल है? अरे दखिनहा बहिनी, हाल ना पूछो हमार, तना तबीयत खराब होइ गया है। तोरे बड़े जने जौने, वनही से होइ गया हर दुई हर एक झोंक, हर दुई झोंक। वनही रिसियाई गन, मने दुई रोज खाएन नाई, इतना तबीयत खराब होइ गया कि का बताई। जा हमार जिज्जी, तू तो एक्को नाई बतायो ना पायो ना हम जानी पाएन। यहाँ से हमार जियरा लागत नाई रहा, हम केन चली बड़की जिज्जी से मिल आई तो अइसन ना हो कि बड़ दोनों जने कुछ भय हुआ। गई नाई तब डॉक्टर वॉक्टर के लगे? गई हुआ तू सुई लगवाई लेती हो। नाही दखिनहा बहिनी, गए रहेन। गएन दुकनिया तो डॉक्टर रहबे नाई किहे, एम्बुलेंस सथवा कहूँ गए रहे। और जौन वो दुकनिया में रहा थिन कलेक्टरवा, उहे मिला है। ए हमार जिज्जी, के कलेक्टरवा हुआ? अरे तू ना जानतू बहिनी, जौन दुकनिया दवाइया उइया दिया थिन, का कही जात हवा का? कलेक्टरवा तो रहा था। अरे नाही जीजी, कलेक्टरवा नाई, ओका कंपाउडरवा कही जात है। ऐसा नाई जान पाउती हो तू। अरे हाँ, उहे बहिनी, हम उतना नाई जान पाई। उहे चेक किहे रहा, अरे दकाव कहत रहा, मुड़वा में सीटी बनाई लिए है, और खाए वाए नारन बहिनी, और दकाव और एक ठो बतावत रहा, बीपी लो दकाव हुआ था, उहो बतावत रहा। अरे हमार जीजी, सीटी, ई सीटी का हुआ? अरे एसिडिटी कहे होइहैं, ऐसा नाई जान पाउती तू। आई डीपी का हुआ? बीपी कहे होइहैं, अरे जौन लो हाई हुआ था, उहे कहे होइहैं, जब हमार नमकवा तेज खाए जात है, कम खाए जात है, तू जान न पाए होबू। अरे हमार बहिनी, जब कहियो हमरे नाई हुअत रहा तो हम का जानी ई बीपी का हुआ, ई एसिडिटी का हुआ। पहली बार भय हुआ बताई तो हमहू जान पाएन है। अब तोरे सब भाई जानत हियो, तब बताई दू। चलो ठीक है, बताई दियो। चलो ठीक है जीजी, ठिकाए जाओ, दवाई वाई खायो। चलो जा, हमरे सलोनी पापा फोन करत है, बतुआई ली, तब तुमसे फिर बतुआई था। हेलो, हाँ, का करत हो? खाए वाए? तबीयत ठीक है? हाँ, यहूँ सब ठीक है। हाँ, सलोनियो ठीक है, सब है ठीक है, अम्मो बाबू ठीक है। हाँ, बजरंगी भैया जात रहे हो, तिला दे दिया रहन, ढुंढा दे दिया, पायो है? हाँ, खाए लियो, हमरे सब खा गए रहा, पर प्रसाद रहा, कहा गए दे दी तो हो खाए लियो सकठ माई के अपन। आओ ठीक है, यहूँ सब ठीक है। चलो ठीक है, रखो। यही बड़की जिज्जी हियाँ आए रहन, थोड़ा उनका तबीयत खराब रहा, वो उनका हाल चाल लिहे आए रहन। हाँ ठीक है, और चलो, और आपन बताओ। हाँ हमारा ठीक है, चलो ठीक है, रखी तो बाद में करो। किए रहा दखिनहा बहिनी, चुन के सलोनी पापा रहे। चलो ठीक है, दे दू, पर प्रसाद रहे, अपन खाए लिहिन, तोरे सब खाए रहे हो, ठीक कह दू, दे दिहो। चलो ठीक है जीजी, हाँ, अब चली थे तनी लड़का बहिनी सब बैसा रही मिल भेटाई लिया, तब आपन फिर आवा जाई, तब फिर बोला बतुआवा जाई दो चार झुआक ठीक से। अरे ये हमार बाबू भैया बहिनी लोग, ऐसे का देखत हो टुकुर टुकुर? तोहरा सब मजा बहुत लियो। चलो हमरे चैनलवा का सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो और कमेंटो करे ना भुलायो। हमरे चैनल का नाम जानत हो का है? मंजीता कार्टून चैनल। पूरा देखियो वीडियो, अब देख के कमेंट करके बतायो। तब तक लिए भैया बाबू के हमरे राम राम।